मास्टर साहब। हाँ। झुलकी देखो, कौन कटी कटाई है। यहाँ रे, यहाँ, यहाँ। हट, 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 हट। यहाँ। अरे, स्कूल के न्यू फैशन है, हैं? स्कूल के फैशन है। अरे मास्टर साहब, नजर न लगे, बुरी नजर लग जाते हैं। दादा हो, ओ दादा, उठा हो, तुम्हारा लौंडा 3 दिन से स्कूल ना आया था, मास्टर साहब भेजे हैं। कहाँ नहीं आया? स्कूल ना आया था तुम्हारा लौंडा। कहाँ बोल लिया? अब तुम जानो, तुम्हारा लौंडा हो, ढेरो कहाँ गवा? जात तो हो स्कूल भैया। 3 दिन हो गया स्कूल, तुम्हारा लौंडा ना गवा है यार। अरे रोज जात है यार। अरे 3 दिन से हमहू जाइथे पढ़े स्कूल। हम अगर रोज पैसा दीत है यार, रोज स्कूल जात है। ये गए भट्ठी देखा रहे। भट्ठी देखा रहा? हाँ। तब दस चौपट कर डाई हमका। अगर रोज पढ़े जात है तो दारू पिए जात रहा। देखिए को ढूंढी ढाणी। बताए रहा है कि 3 दिन से तुम्हारा लौंडा स्कूल ना जाता, तुमको बर्बाद कर दी। बहुत मारा बवैया का, भाई मारा हम। बर्बाद कर दी उसके चक्कर में। चलो देखी कहूँ यार, घर में पड़ा वड़ा ना यार। जल्दी से आता हूँ। देखो भाई, ट्रैक्टर के नीचे देख ले, वो घुस गया होगा। नहीं बैठा है। हाँ, बैठा, चलो, देखा जाए। तो घर का नहीं है यार। अच्छा, तो तेल नहीं रहा होगा। कैसा रोज मिल रहा है यार? भाई, तो समय यार, बात नहीं समझ भाई। तो चौपट का यार। स्कूल न जीबे, चाहे जो होई जी है। अब्बे आओ, हम बताए दो, हमरे पेट पिरात है। और अइबे काहे करे, हम यहाँ घुसैला में घुसे बैठे, यहाँ को जान पाई। भैया, हम मिला ना है, देख ली, घुसैला पड़ा है, घुसैला में देख ली। चलो देख लियो। डंडा ले चली, वहाँ भी तो वो मारे। क्या डंडा मारे? अद्दे बैठा भैया, बैठा, घुसैला में बैठा। ए बवलिया, निकल बाहर, निकल। बवाली, स्कूल काहे ना गयो? स्कूल नहीं जीबे बप्पा, हमार पेट है बहुत तेज पिरात, हमरे दस्त आवत है, यही मारे में भाग आए रहे। तुमसे काहे ना बता दो, दस्त दवाई ना दे दी। नहीं तो हमरे पेट बहुत तेज सुज्जा लगावत है। डॉक्टर सुज्जा लगावत है, पढ़ावत है। यही मारे ना बताएं कि सुज्जा लगाए दे, यही मारे हम नहीं बताएं कि हमरे बहुत तेज दस्त आवत है, यही मारे भाग आए हैं मुझसे। कल इनका स्कूल लगा था वाले। अरे हम स्कूलिया डेली जाइत है, को कहा थे ना जाइत है? हमका खबर मिली है। हाँ। स्कूल ना गए हो? स्कूल ना गए हैं? हाँ। अरे हम डेली स्कूल जाए। कहीं से? अरे हुआ के मास्टरवा कहीं से कि तुमका कुकुर ना बनइबे, पागल कुकुर ना घसीटिबे। हम ना जीबे भैया स्कूल, भैया। हम बात करते नहीं है। नहीं तो हम ना जीबे, हमें पेट है पिरा। चिंटुआ तुमका बुलाया हुआ, तुम्हारा दोस्त बैठा हुआ है। चिंटुआ? हाँ। वो गंजड़ीवा, उससे हम ना बोली पारी थे, वो चुगलखोर झूठे बताई देते हैं। कौन लिया? वो का पता, हम जाए तो वो खुद ना आवत रहा हुई है। चलो बाहर निकल रहा हूँ। हाँ, हम ना जीबे। बाहर निकल रहा हूँ। हम ना जीबे। ए, बोला ने मार बहुत तेरा, निकल बाहर, निकल। ना जीबे। निकल। निकल बाहर, निकल। हम ना बाहर निकल। हम ना जीबे। बाहर निकल। निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। साथ स्कूल चलाऊं। हम ना जीबे। ए, चिंटुआ। हाँ, दादा। चल अंदर आओ। चलो, आइए। इधर बाहर निकल। बोलियो कहाँ घुसा पड़ा है दादा, निकल। निकल, चल, चल। चल, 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 चल। हम ना जीबे। बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, चल। चल, चल, बाहर निकल। निकल बाहर। अबे, तू ही कहाँ आ गए हो? अरे यार, मास्टर साहब भेजने तुमका, तुम्हारे चक्कर में आज हमको लेट हो गई। मर जब तुम आज हम मार, मार। अरे, अरे, के हाथ में ये बता। तो सर, हम इनका मारते हैं यार, समझाओ तुम अपने लौंडवा। हम स्कूल नहीं जीबे, हम स्कूल नहीं जीबे। चल, तू चल, तू चल, तू चल, चल, तू चल। पेट पिरात है यार। ओ यार, मैडम नहीं, मैडम यही है यार। मैडम आई है? हाँ। चल ठीक है। तो बस। बैठा, बैठा, बैठा। चल, बाहर। चल। चल, स्कूल जाओ, स्कूल जाओ। चल, पैसो मिला तो पैसो ले ली। जो पैसा नहीं मिला, चॉकलेट खा ली हो। चॉकलेट? हाँ। हमें छोड़ो, मैं दो शीशी की जुगाड़ होगा, चलिए तब पी लो तुम। मेरे पप्पा से बताई देबे, कहते शीशी दारू पियत हो। ठीक है, पप्पा से? तुम्हारे पप्पा से बताई देबे। इतने तमाचा मुंह तुम्हारी है, कौन दोबारा बताई दियो? हाँ? हाँ, तो ले लिख ले, तुम पी लियो, हम पी लिया जी। तुम मारा जाता। तुम पिया तो, पिया ना पिए तो। चलो, पियाई दो, पी ले। चलो, कुछ होइए ना, चलो। चलो। तुम जाने तो नहीं है। चलो, ले, चलो, मार ले। बतायो ना कुछ से। ना बताई मैं हो। हाँ, वहाँ पे है। हाँ। जइहो ना, तुमको मार रहे मास्टर बाबा। साथे जियो, तुम जाओ, हम जाए तो भट्ठी। तो हमका पैसा दे दियो, हम घर बाद में मार लेबे। तो हाँ, तो तुमका हम आइबा तब हम अरे, वहाँ, हाँ। आनंद पिया जी, आ जाओ। चलो, ठीक है, तुम जाओ। ना, देखो, हमका दे दो। पैसा जाओ, हम जाइत हन। ठीक है। तुम इधर चलो। जाओ, हम इधर जी। हाँ, जाओ, ठीक है। मास्टर साहब, ओ मास्टर साहब। हाँ। बोलिया आवत है, पीछे है। हाँ, बोलिया आवत है? हाँ। कहाँ है? वो भूसा में घुस गया है, भूसा में। भूसा में घुस गया है? हाँ, के ऊपर जूता जूता मार के लेके आ गया। ना साहब, हाँ, ठीक करबो कर साले, 7 दिन हो गया, स्कूल में ना दिखाई दी से। ठीक। आज कल आई ठीक करी से। आवत है, चलो, आवत। साले के। आवत है, पीछे बड़वा है। बुलाओ। देखी आवा भी ना। ए बबलिया, आई गया? इधर संजय को, संजय को नाम था मास्टर। मास्टर साहब। हाँ। मास्टर साहब बुलाओ। हाँ। मास्टर साहब। हाँ। झुमकी देखो, कौन कटी कटाई है। यहाँ रे, यहाँ। यहाँ। हट, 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 हट। यहाँ। हट, हट, हट। अरे, फैशन है? हैं? स्कूल की फैशन है? मास्टर, नजर ना लगे, बुरी नजर लग जाते हैं हमरे। अच्छा, अच्छे लड़के हैं तो सबको बुरी नजर नहीं लगे, तो तुम्हें बुरी नजर लग गया। बताओ। हाँ। बैठी मास्टर साहब। हाँ, बैठो। ये बताओ। हाँ। अतरा पढ़ावा रहा है। मारियो। अरे, ये जो उन्हें कहाँ से मारे कहते हैं? कहाँ से मारा कहा रे? अरे मास्टर साहब, वो कुछ ना कहते कि चलो पानी पिया वाला। हाँ, अच्छा, पानी पिएगा? हाँ। कौन पानी पिया था? अरे वही जो सबको पिया था, जल वाला। अच्छा, अच्छा। अबे ये क्या रे, अबे? अबे दारू पीता है? पीता है ना? हुआँ पड़ा रहा, उठाए ला इनका बे। दारू पीता है? मास्टर साहब, ये कौन दारू लवाई का? अरे वही तो पड़ता है, यही तुम्हारे मुँह है। अरे अब जिंदगी बर्बाद हो गई तुम्हारी। अरे न पढ़ पाई हो। हम आवाज देंगे। हाँ। मास्टर साहब। ये बताओ, इतना पढ़ावा रहा है, हाँ। अभी कुछ याद है तुमको? हाँ, हमका सब कुछ याद है। अच्छा, उनसे कुछ तुमका का याद है? बता। हाँ, बताओ। हाँ, बोलो मास्टर जी। गोट माने क्या होता है? छगड़िया। अबे छगड़िया होता है कि रेड माने? रेड माने? हाँ। पहले रेड माने तो मुसवा। मुसवा होता है। ना समझना आवत है। धान माने क्या होता है? गवा। बगवा होता है। बगवा, बगवा। मास्टर मारे। हाँ, हाँ, और क्या करिए? ये भुसैला में घुसा है। भुसैला में और क्या? कहाँ घुसे रहे? मेष माने क्या होता है? चिरैया के झोंझ। चिरैया के झोंझ होता है। ये माने क्या होता है? बिरवा। अबे बिरवा होता है। समझ में नहीं आया। तू बता, तू बता। सर, तू बता। सर, ट्री माने? हाँ। पेड़। ए, हाँ, ज्यादा अंग्रेजी ना बोले, बताओ। Yes sir. ठीक है, डॉग माने क्या होता है? कुत्ता। हाँ, तुम क्या बोले? हाँ? डॉग माने क्या होता है? ज्यादा अंग्रेजी ना भौंके, न मारी मुंह में। अरे, तो हमके सामने पे। सर, ये हमारे बता, तू बता, हाँ? तू बता, नहीं क्या होता है? हाँ? रेबिट माने? लम्बहा। लम्बहा होता है। लम्बहा, तुम बताओ। सर, खरगोश होता है, खरगोश। हाँ, खरगोश। अब तुम इसको जो है, दो डंडा लगाइए, चलते हैं। अंग्रेजी ना भौंके। देखो, लगा, लगा, इसको लगा। अरे यार, सर जी के सामने मार लेते। पियबे ना, सोच लियो। यार, बाद में। मार लेते। अरे, बदतमीज है ये, बदतमीज, इसके साथ मत करना। Yes sir. वरना ये गलत तुमको रास्ते पे ले जाएगा। यस। ठीक है, बताते हैं, कान खोल कर सुनो, कान खोल के, कान खोल के सुनो, ठीक है। डॉग माने होता है हाँ। कुत्ता। अरे, कुत्ता होता है। हाँ। और हमका तुम पढ़ाओ तो हमसे पढ़ ले तू। गॉड माने होता है ईश्वर। तो हमसे पढ़ो। माने होता है, अच्छा, सर, हम कहाँ से, कहाँ से, हम पढ़े। हमसे पढ़ो। हमसे पढ़ो। अच्छा, ये क्या कर दिया? ये क्या कर दिया? डॉग माने कुत्ता होता है, गॉड माने ईश्वर होता है, गार्ड माने होता है सिपाही। ठीक है? अबे देखा पाए। अरे यार, बहुत हैंडसम लागत है। हाँ, ये वाले तो आए हैं। हाँ, नहीं, काजल देखो, लगा है काजल। जान पड़ता है कि मोबिल समझ इन्हीं के घर बेकार। सर, बहुत अच्छा लग गया दोस्त। पी लो। तो सर जी मरिए ना। अबे, बार बार पानी पीने, दारू पीता है। दारू। लौट करके अगर आए स्कूल में, पूछ लो। तो तुमको भगा देंगे हम। पूछ लो, दारू नहीं पीते, पूछ लो। हाँ, लौट करके अगर स्कूल में आए, तो भगा देंगे, उल्टा टांगेंगे हम। दारू पीते ना? दारू पीते ना? नहीं पीते। हाँ, देखो, पूछ लो। हाँ, करिए। हाँ। होमवर्क तो तुमको दे रहे हैं, आना है। होमवर्क? हाँ, होमवर्क नहीं। मड़ैया के काम। हाँ, हाँ, हाँ। मड़ैया के काम। मड़ैया के काम। हाँ? उसको क्या आना? अरे, इसको कहाँ ले जाते हैं? अरे, ये पानी हमरे हो। इसको फेंक दे यहाँ, ये गंदी बात है। इसको नहीं। चलो, चला गया। जाओ, भाग जाओ, भाग जाओ फट से।